20 रोज होई खाना खाए इनका। 20 रोज? 5 रोज हमका होइए खाना खाए। अरे भदेलिए में से चापे जात, तहाँ कहा ता 20 दिन खाए होइए हो। का हो? का बे? तू कहाँ से आई है? तई कहाँ से आवत है? हम तो बहुत दूर से आवत ही। मतलब जहाँ हम जाए तुहूँ का आवे के रहत है? तू यहाँ आई है? हम एक गाँव भीख माँगे आई है। तू अरे कुछ पाया कि नहीं आई? पाइ गए ही एक गठरी। ये हमहू पाए बार देखा। अरे यार, तू तो यार अरे। मजे के पाया है यार। चली क्या सारन की है? अबे रुको, जानते हैं। हाँ। अच्छा, तोहार घरा कहाँ है? लखीमपुर खीरी। लखीमपुर खीरी से आई है? हाँ, और का? यार, हुई मार ससुरार बे। ना है। भगवान कसम। केकरे खिए? उनकरे खिए, अरे यार, का नाम है उनकर? छेदन खिए। छेदन खिए ता ससुरार बा? हाँ। वही मार जानता है? का हुआ? कुछ नहीं, चला। बतावा यार, का हुआ यार? जानता का हुआ? का हुआ है? हमरे मेहरारू के ना, हाँ? वही नैहर बा। तोरे मेहरारू के नैहर बा? और का? अरे भाई, तो बहुत बड़ी बात ये है। हाँ, वो सब मंगता ही बाटेन। मंगता बाटेन? और का? अरे यार, अपने जात बिरादरी के ना कहा जात। यार, कुछ सुनता ना, चला। तोका बताई? हाँ। तू अन्ना से ये गाँव में आ गया। तब कहाँ जाई? ये गाँव कुछ न मिले तोका। जात हा का? चला जाए क्या? ए, कम से कम मैं सथोत रहबे, चला, चली दोनों जने। हाँ? दोनों जने चला माँगा जाए। का माँगबा तू? लेकिन तोका हमार कंडक्टर बने के पड़े। कंडेंसर? हाँ। चला ठीक बा। चला। ये लेकिन गोझिये माँगब हम। गोझिये माँगा तू? हाँ। कचौड़ी माँगब हम। पकौड़ी माँगब हम। हाँ। समोसा माँगबा तू। पूड़ी माँगब हम। आलू माँगब हम। केहू बा नाहीं का? बुलावा देखी। बाबू भैया, केहू बाटा भैया? ए भैया, भीख दे दे भैया। 15 दिन से कुछ नाहीं खाए हमसे, 25 दिन से मार बेटो भैया भुखान है। केहू बा ना यार। भैया, केहू बाटा ना भैया? आवा यार, रहा दे। रहा दे, बाटन ना के। कवन आहा रे चिल्लात हा? हैं? आइए। नमस्ते बाबू साहब। नमस्ते। हमसे भीख माँगे आई है, भीख दे दे हमका सबके। भीख? हाँ। तुसे भीख माँगत हा? हमार भाई यहाँ ये बोल ना पौते ने। हाँ। गूंग है। ये? हाँ, गूंग हाँ। 20 रोज हुई खाना खाए इनका। 20 रोज? 5 रोज हमका होइए खाना खाए। अरे भदेलिए में से चापे जात, तहाँ कहा ता 20 दिन खाए होइए हो। कहाँ पाई गए हो ई? दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ ई कहाँ पाई गए समोसा वमोसा? मतलब हमसे चोरी करे लागा तू? आय? ऐसे करबा तू हमारे साथे? देखा था, जैसे जिंदगी में कभू खाए नाहीं है, तू भीख माँगता, ये पेल के बहाए देता है। बाबू साहब, हम बाबू साहब, लेकिन गरीब के मजाक ऐसे ना उड़ावे के चाहिए, भिखारी के। तू हंसता हमरे सबके ऊपर। हम हंसत एकरे मारा ही। हाँ। न तुहिन से साइज के हा, न तार से को पैंट साइज से बा, हम एह पे हंसत ही। अगे ना दूर से हा, काल चाही तो कसक भीख। का करी बाबू साहब, जानत है, भीख माँगित हमसे, जानत है। हमार भैया बोल ना पौतन, हमसे भीख माँग के जौन जे फटा पुरान दे दे, सब पहिन लेइत है। लावत है तो कसक देइत है। यहीं खड़ा रहा। अरे दूर ही रह रहे। लेता आओ बाबू साहब, जल्दी लाओ। छुआ जिन राजू नहीं के। माफ कर दे बाबू साहब। लावत यहीं रह। पागल ओगल है का साला ई? काहे खसात बा बार बार यार? तू यार पहले चला जाता, पूरा हमहू धरे रहा कुछ यार। ए, दाई हमहू रच के खाई ले। हाँ, भाई दबाए खाब हम। ठीक है। बाबू साहब आइ गए ना आप? कहो हम चला गए, तुसे पेल के बहाई देता है, भदेलिए मोड़वा डाइक खा। बाबू साहब भिखिए दे दे। रुका रहा। तू से यहाँ गेन्हात, तू दूरे रह रचे राजू। गेन्हात हा, अल्लाह निरमा एक पैकेट। ठीक है? आ दोनों जने कपड़ा जाए के धोई ले हा। इहे देत ही तोका सबके। कुछ खाए भी दे न दे दे मालिक। पहले कपड़ा धोए के सफाई करा, खाए, देखत हा? देख ले इनकर मुँह बंद नाहीं ने। अरे कपड़वा साफ रहे, लेकिन पेटवा त मार सब खाली बा, जवन है एकर निरमा खाब हम से। घोर के पी लेहा, पहले कपड़ा साफ के तो हम तब आए दोबारा मांगे हमरे के, भाग। दे दे बाबू साहब, रच के दे दे। आते ही हट जा हियाँ से। दे दे रच के। हट जा, हाँ, दूर रह। चल भाई। चला भाई। निकल। बाबू साहब बहुत रद्दी मनई है। चला जाओ, चला जाओ, मांगा दूसरे के यहाँ, निरमा दे ले, हाँ। अरे गंगा पार से उड़ी बिटहिनी। हाँ। आ जाई के चिड़ैया में बैठी। इनारा में गोली मारब, इनारा में गोली मारब, हम तोहका गोली मारब। औकात बा? इनारा में गोली मांगता है भीख, चला, गोली मारता है। ये बे, हे देख। हाँ? बैठी ही। चली क्या? आवा। भीख दे दे माई कुछ हमका सबके। कहाँ से आई है तोन्हने? हम से? हाँ। हम से लखीमपुर खीरी से आई है। भाग, भाग, भाग। ये देखा। भाग, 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 तोहरे भिखारी है रे। आय। आय, बैगन। दे दे कुछ हमका सबके। उठ, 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 उठ। भाग, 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 भाग। भिखारी एहन, भिखारी एहन आई हन बन के हियाँ भैंसे साथ घूमत हन। भिखारी एहन। आवा यार, हुआँ का खा है? तू बोलावा अबकी, हमरे बोलाए मान मिलत उलत नाय। माई, ए माई, क्या के बा नाई? माई। आई गई, हाँ? आई गई, आई गई। हे माई। हे माई, माई, भिगिया नहीं ना, हाँ, हाँ। कहाँ से भैया आई है तू? हम माई कुछ भीख दे दे, हमसे बहुत दूरी से आई है, हमार सब घर दुआर सब बही के बाटे नाला में, हमसे भीख मांगे आई है, लखीमपुर खीरी से आई है हमसे। अच्छा भैया, ले तो आओ, तई दे दे। एक्कै दाम मान गई हो। हाँ यार। यार, ऐसने मनई मिल जाए तो अपन सब गठ जाए। लेकिन जानत है? हाँ। गोझियो झील ही लागत बा। धरे ही का लागत बा? हाँ। के खाए? हम खाब। का? गोझिया। गोझो के खाए? गोझो तू खाए ले। हाँ, अब सही बोल रहा है। हाँ, अब सही बोली। लाओ दे। दिखा यार, आओ। भाग सारे, कौन है? भाग। भाग सारे, कहाँ ठोकत है रे? मारा बुझा। एनहे तो रहन जो हमने सबके निरमो दिन रहन है। छतवा डाल दे मुहना में, कायदे से बोला, माई, माई चिल्लात रहा, बोल। ए भैया, गूंग है, उसी बेचारे से का बोलवावता भैया, गूंग है। ये गूंग है? हाँ, गूंग बोल ना पाओ तू, बचपने से ना बोलत, बचपने से। बचपने से ना बोला। हाँ। कहो भैया, तुसे लूटत हा का आइखिए सबके? लूटत ना है भैया। अबे हम सुने माई माई चिल्लात रहाई। हम चिल्लात रहे माई माई, हम। ये ना चिल्लात रहे। हाँ। हे भैया, बोल द कायदे से। बोल, बोल, तोर का नाम है? बोल, बोल, बोल। एका छुए अपना सार के नाथ बा। बोल, तोर का नाम रहा रे? जबरदस्ती काहे बोलवावत हा बेचारा यार, गटइया ओकर जो ना बैठ जाए, ना बोल पावत, तू गूंग है। ऐसे मारब एक कोहनो, तू गूंग हो जाबा, ई बोले लगे। नाम बताओ, नाम बताओ आपन। बताओ नाम आपन, बताओ, बताओ। हम बतावत है नाम, इनकर छेदन नाम है, इनकर जौन है। अच्छा। हाँ। तू लपेटन होबे तो? हमार नाम लपेटन है। हम सब समझत आई सब। अरे, बोलबे ना तई? ना बोल पाए भैया वो। दूर, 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 दूर। ए भाई। चली जाओ, क्या ऊपर हमें? भैया, वो बोल ना पावत। लावा, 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 लावा। देख, देख, लावा, देख, लावा, देख, लावा, देख, लावा, लावा। देख, देखत है? देखत है, बोलत बा कि नहीं बोलत बा? अरे सारे, हमका चूतिया बनावत रहे रे। ए भैया, हे, चुप रह, रुका रहा रच के। तू यार ऐसे करबे? का करी? ना, ऐसे करबे तू? हम पाई ये जते घरे अब। अब्बे, अब्बे, तोहार सब दुनों जने हम मार के छोड़ी थे। सारे तू गूंग बना है। बहिर बनिया, तोहू कम नाहीं अहू, बिना जाने समझे दइ देत हू इनका सारन के। जाए दे, हम भिखारी हैं, जाए दे, लाई जाए दे। जाए कैसे दे? फिर, फिर, गौ उठो, गौ उठो। भाग, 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 भाग। भैया, माँ, दइ दे, हम बहुत ओथस मार पाए रहे, एक दइ दे भैया। छोड़ा तो है कि ना रे, हमें थारी मुर्गा बनाओ। छोड़, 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 छोड़। भैया, निरमवा ले ले तू आपन। पता ही छू जिन हमका। छोड़ दे हमका, छोड़। आ जल्दी, छोड़ दे। ए भाई, भैया, दइ दे मार। हमारे रे। हमारा है। देखा सार इनके, देखा, अब भाई दोनों बोलत हैं। ए सार गूंग बना रहा, ई सार कहा कि बहि के नाला में घर दुआर चला गवा। भैया, बताई तोहका? हाँ। तोहका बताई देई हम? हाँ, बतावा। सही से बताई देई? नहीं, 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 बोला, तू बोला। बताई देई? बतावा जिन, अब तू से हिंस जाता हक मारी गड़िया भगाई तोका। भग, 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 भग। अगर और केहू कहीं दिखाई गया ना, तो गड़िया पे लात मार के भगावे का जान। सारे देश के मांगता, हिंस मांग के ले जाबू, जाबू ठेका बेच के दारू पीबू। दारू ना पी और भैया। का तुसे लागत है हो? ए भैया, भाग, जल्दी भाग, जा। भाग, मेरे दूर से।